बहुत पतला बेगर पुटिया लिया। छुआ ना बनाए। वो तो घर जाबो। ए, जवन होली खेलब कि याद करी जमाना। जतने तू गरार हो, उतने तोहार रंग उतार देबे, रुकी रहो। ले चली थे तुमका, अब बताई थे। गाँड़ जरै मन सोहर गावै, निकरै बगलन बतिया, और हमसे ज्यादा चिदिर बिदिर करबो तो खोस दिया पिचकरिया, बोलो तराररा होली है भैया। अरे बिलान बा, कहाँ रहे भैया? अरे ही गए ना। नमस्ते चाचा। यक झापड़ मारब जाए खो गिरबो। अरे हम चाचा देखाई देते करे। तोहार कैसे औकात है कि हमरे साली का तू यही मेर कह दियो हो? तो तोहरे साली हम्मे कैसे कहे का औकात बा, मने हम चाचा देखाई थे। तब बड़ा दो दो मेहरारू हमरे पास ही, सिस्टम फिट है हमार। तब तू चाचा ना हो, तब तू का हो? अम्मा हमरे कहीं ना हम तोहार छोट भाई होई। कौनी ओर से छोट भाई तू लागत हो? कौनी ओर से ना लागित है, देखो। रहाई दियो, हमरे आजी बताव रहे कि तू बड़ा हो 1.5 साल। जाए फिर से पूछ लिहो। हाँ। हाँ, तू हमसे साल भर एक बड़ा हो, और हम छोट हन। ये कौन मेर का है? कौन मेर का है? गाँव में रह के रिश्ता ना जोड़ पाए आज तक। हाँ, हाँ, ठीक है। तो ई के हुए, साली हुए? हाँ, हमरे सरियवा हुए ना छोटकी। तो हमरो पदम सलीवे लागत ही। हाँ। हाँ। नाई, तहार नाई लागत ही। वैसे करम तुअर भगवान बहुत फिट लिखिन हा भाई। अरे तो गदहा के मेहरारू तो फिट है। हाँ। और साली तो फिट है। हैं? तब और का? हाँ। हमरो करम लिखिन हा भगवान। वो तो तहार वसे लिख पता नहीं कवन मेर घोचार दिहिन हा। एक तो काला। हम्मे काला कह दिहिन। ऊपर तो तोहरे मेहरारू वैसे है। सोनिहार के बच्चा जैसे। हाँ। और साली। साली ही तो एकदम जैसे वो का वो रामायणवा में रहते भाई, शूर्पणखा। अरे वही तो ठीक रही भैया बिलान दसवा। हम मारे शर्म के नाई लाई था। ये काहे? कवन में लाई? तो लाओ खेलो होली, का करे के भाई? नाही, हमें होली खेले के तो गाँव गढ़ी है हमरे साथे। ना, अब की बाबू हम गाँव गढ़ी के साथे नाई खेलब। गाँव गढ़ी के साथे नाई खेलबा? हाँ, काहे से कि साली ले ना अपन पल्ला बंद के घर में खेला जाए कि ना? हाँ, तब का? तब। मने घर में नाई खेले पाइबो होली होली। नाई तो हम अब की बार हम बहिरे नाई खेले आए। पल्ला टूट जाई बिलान दास अगर घर में खेले कोशिश के हो तो। जा देखो लोहे का लगवाए तीन पल्ला ओकरे अंदर। वो अंगना में देख कूद पर आ जाई तब। अंगना में जाली लगवाए दिहन। तब तू देखा बच लेबो। अब एक बात यह बिगाड़ू बताई दीत है। हाँ। हम ना गाँव वाले सारेन के साथे खेलब, ना हमरे मारे कौनो सारे आवे। हाँ। हाँ, यह बताई दीत है। मने यस त गिरगिटवन घर रंग बदलत ही, त एक ठो साली बैठाए ली है पीछे, बस साले फाले काहे लागे? तो काहे ना बैठाए ली? है एक कोई अहमियत तोहरे साली? अच्छा, तो तुअरन बदौलत है, कुछ गोरहर गाल हाथ में लग जाए बाबू। ना, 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 इतना आसान बात ना आए है। हाँ। बहुत कहे सुने तो आए ही कौनो मेर के आज। चलो जीजा, एकरे हरामी कहिया मुँहे ना लागो। हरामी? अब्बे जाबे कमरो हमी बंद होइके गोड़ सरवाए, मूड़ दबवाइबे, फिर करुक तेल लइके आए, पूरा देहिया सारी रगड़ रगड़ के भैया। हाँ। तब आओ। सरसों। वाह भाई वाह। खेले होली, बगैर इन्हें गोरहर के चापे के छोड़ब नाई हम होली मा। अरे जोखन। हाँ भैया। का करत हो घरा बैठा? कुछ ना, बैठा रहे नहीं से। अरे तो होली होली कुछ प्लान बनाया हो? अबहीं तो कुछ ना प्लान बनाए हैं। अरे अब की मजा आ जाई होली खेलन। कैसे हो? कैसे? तब? बिलान दसवा अपने सरीवक लावा है। सही हो? और गौवा भरे में सबसे बड़ा है। और चल के ओकरे सरीवक सथवा बल भर होली खेलो। तो हमहू तो छोट हन ओसे। और जवन मेर ही ना, हाँ। कि देख लेबे तो लार चुई जाई लार। सही हो? हाँ। तो का होए के चाहिए? अरे गलवा लवा जैसे टमाटर। जवन मेर दादा हम नाई देखेन जीवन में आज मेहरारू। तो चले के परी। चले के परी कि जाइत है हम। जात हो? तब। तो चलो हमहू चलबे। देखे ना जब से उछर माछर भवा हन। चलो हमहू चलबे। आ चल तब। चलो। ओहो बुला ली। के का? आ तो बताई। चलो। होली नकचान है, एका कुल लाओ ठीक ठाक से कइ दी, नाहीं तो भाई सारे होलिका मइहाँ दुइ कंडोरा हमार मारिन है, सत्यानाश कइ दीन है सारे जलाए के। होलिका मनइहैं अपना और कंडक गाड़ मरिहैं हमरे। एका कुल बढ़िया मूंद दी, नाहीं तो कौनो भरोसा ना है सारे कब उठाए ले रे। यहाँ गोबरा। यहाँ का करत ही? और चाचा? बढ़िया है। का हाल है भाई? बढ़िया ठीक है, और? जैसे कब आए हो? आए हैं, कल ही आए हैं। हाँ। हाँ। ई कंडवा में तू का कर रहे हो गुजरा? अबहीं तब के दुइ कंडोरा मारिन है, सत्यानाश कइ दीन है कुल हमार होलिका के दिने। अरे तो का भाई जराई दिए तो का होई? चलो, का कुछ छोड़ो। हाँ। होलिया खेले, कुछ प्लान बनायो? अबहीं तो ना है। तो वही हम सोचत रहे कुछ प्लान बनाओ। तुहैं कुछ पता है लाड़ मुरई? तब का? चल बैठा। अरे बिलान दसवा के सरीवा आई ही। हाँ। हाँ। कहिया हो? अरे हम रस्तवा में मिलन है जब से उछर माछर भवा हन कि केतना मनई के बलाई ले जाई ओकरे घरा, परपंच करवाई। अरे हम खुदे परेशान हन कि कब पहुँची ओकरे घरा हम। होलिया ओकरे सथवा खेल लेबो ना, तर जाबो, तर जाबो, गाँव इलाका में उतना फिट माल नाहीं ही। गोरहरी? अरे गोरहरी चूतिया। लाल गांजा ही। जैसे मोमबत्ती जलत ही। हाँ। हाँ। तो चलो, हमें देवाई दियो। अब एक झापड़ मार, पहले अन्हराइ जाबो। मैं हम ठेकेदार हुए, चाहे भड़ुआ हुई जाए। का समझत हो यार? का तू कहो? अरे चली देख ली। हाँ, तब कहा? कौन मेर ही हो? पहले का कहो रहा? अरे वो निकल गया, चलो हाँ। भाई। चलो। वो हरिया ना जाओ, सब बात दो, पहले हम सुनते साले, एक मिला सारे कसर लाग गए। अब के हम ओकरे साथे होली खेलब तो खेलब, चाहे तो चाहे कत्ल हो जाए। तो हम नाहीं खेलब होली, मने हम उछर माछर भवा हन त बगैर होलिये खेले। अरे तहार बात ना है चाचा, तू दाब दे साले, मर जाबो हरामी साले। चाचा कैसे कहे साले? अरे तो मर्डर को चाचा कह दी। मने हम चाचा ते कहे थे यार। अच्छा तू जवान हो बस। अब मैं बताओ, ओकरे घरे चली, और ओकरे सामने अगर चाचा कह दे तब का होई? हाँ, तू जवान हो, तोरे हम गोबरे तुहे नाहीं लेबे रहने का, तू खड़ा चोटी लागे ना, हम नाहीं लाई तो हमें का लागे? हाँ, हरामी साले, तोहर लोग बिल्ली वाला आदत नाहीं जाई। अब तू इतना बुरा गुस्सा आ जात हो हुआ। गुस्सा काहे ना जाई? ये फटिया जात है एकदम से। अच्छा। कौनो मेर जुगाड़ लगाओ। तू जवान चीका बना दे, तू खोद पग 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 ना पग ना ना जाता। अब कुछ ना कहा जाई, ठीक है? तू जवान हो, तू गोरहर हो बस। हम गोरहर हो चाहे करिया। गोबरे वैसी कहो तो नाव लेके कहो हमार। का? बात बिगाड़ू। हाँ, ठीक। हाँ। नाव लेके कहा कर रे? तो गे हम जाबे। कहाँ गे जाबो? जाई तो वहीं देखे ना। हाउ तहार मुँहा गे जाएला। माने यार हमार सुन लियो, बिलान दसो सामान लटपटरी खात है। हाँ। अग्गी हम जाइत है, और कुछ राय मशवरा लीत है होसे, तब यक्के एक जने आओ मजमे मजम साले नहीं सक्काए जाई भगाए दी मार के, उ कम फटीचर हाँ, सही नहीं है। हाँ। चलो तब जाओ। बेइज्जत हो जाबो, लोड़े मिल जाबो 2 मिनट में। जाओ, यहीं जाओ। रहो। हाँ, जाओ, हमरे आई थे। 5 मिनट बाद तू निकरो, हाँ। ओकरे बाद तू निकरो। हाँ, बकचोदी ना करो, हुआँ जाए। कुछ ना। तीनों जन का चाहिए सथवा, बस। हाँ, हाँ। हाँ, जाओ जल्दी। जीजा हमरे पता नहीं कहाँ हम अकेले छोड़ के चला गए हैं। जानत है कि हम केहू ना जानित सुनित ना है, तब्बो छोड़ के अकेले चला गए हैं। अभी हम कैसे बोली बतिया, हमारा एकदम जीव उबा जात बाटे। और का हाल है गाँव भर एक साली? गाँव भर एक साली होई, लेकिन तोहार साली नाहीं होई। मने हम कहाँ, कौनो हमरे में कमी है, फैंस है हमरे में? हाँ, हम करिया आदमी कहिया साली ना, हम गोरहर आदमी के साली अच्छा, ओका कुल छोड़ो, भगवान बनाए दिन करिया गोरहर। ई बताओ कि जैसे होलिया अपने यहाँ कैसे खेलत रही हो? अबीर से खेलत रहन। अच्छा, अच्छा, तब तीन बोरा ले आई। का करबो तू? खेले कहिया। तो जाते हो ना खेलो, हमसे का और पिचकारियो ले आई? हम तोहरे साथे नाई खेलब। अरे हमरे साथे खेले में जैसे हमरे हियाँ का नियम है, पूरा गांव भर बटोर के तब होली खेला जात है। नाही। हमें तू छांटो ना छांटे नाई काम होई। नाही, हम अपने जीजा के साथे खेलब, तोहरे साथे नाई खेलब। तो हमरे तोहार जीजा होई। हमार जीजा नाई होई। होई। ए चाचा, वत्ते चलो। अरे, हरामी साले, अरे, अरे का भाई? बाप रे, मार डारो हरामी साले। अरे। ऐसे क्या खड़ा चाचा का साले? अरे, का भा तोरा गुस्सा काहे हो? हरामी तो वही रास्ता में बताओ साले का। तो चाचा हो तो चाचा नहीं कही है, चाचा कहो भैया। चाचा कहो भैया। नहीं, तू जवान हो बस। हाँ। 12 साल के भाई लड़का हो। जैसे ही यही कंगनवा, ई तो जैसे जहाँ पर होके, ऐसे गोड़ो चोर पंपा होके, वैसर हुए हो। ई कालियो बड़ा हरामी बाटे। ए जोखन, तू ऐसे आओ, बीच में बैठो भाई। और इत्ते आ जाओ थोड़े के। ऊपरा बैठ भाई। नहीं, चाचा के दिन गड़बड़, अरे सॉरी, गड़बड़ाई। अब ना बैठो। कहबे। गलती हो गई। अब का ना मरबो ना, उदयगर है। मैं कहे वतन तब मैं नहीं, गलती से निकल गया। परपंच करे आए हो? नहीं। काम के बात करे। हाँ, जौन काम करती है, वो करा। तो जैसे पिचकरिया ले आई। तू काहे ले आइबो भैया, हम लाइब ना। हमरे सब लावा जाइए, अबीर अबीर। तू का करे लेबो? तोहरे लोगन से भैया हम रंग लगवा सकते, लेकिन इनसे नहीं। हाँ, बस। अब सही है। ये कौन बाजार लगाओ भाई? जीजा, ये कहाँ रहा तोरा सबका हियाँ आवे? और भाई? सार लोग, तू ही सार रस्तों में बताए ना, तू ही सार देखो रहा, सार। अरे, रह दे, रह दे। छुला के लाख है, हमरे मारे करत हौ। मने हम लान है भाई। तो कहाँ से तोरा जनी चला? आए रहे, कहाँ हमें का पता? का कह रहे? कहत रहे कि पिचकारी लेके आई कि अबीर लेके आई। ए, रह गए भाई, ए, ए, पुरानी आई, पुरानी आई, ना सोच चमक गए तो। डंगरा। अरे, वो मर जाई, मर जाई। आ तू का हियाँ आयो है हो? अरे, हमहू चलाए ना आए रहे, तब का करी हम? यही सारे कुल लागे। काहे बला लेके आए? हम नाई कोई बलान है, पूछ लियो। तो हमरे महारे पर कौन जरूरी रहा, जब हम रोक देना तब? मने तू गाँव को महारे चलाए तो कुछ चलाए लेके? के बतवा रही ना कि घर में भाग जाए। ना भाई, इनके गलती कुछ ना है यार। हटो, हटो, चलो इधर। ते जा रे घर में जा। जा। आए थे भाई। लालदास, इतना काहे रिसियात हो? काहे ना रिसियाई? तब? तोहरे सबका कौन जरूरी है भैया, केउ बहन बिटिया बैठी रहे तो तू अकेले आओ? अरे भैया। तो तोहार बहन बिटिया हुआ कि साली हुआ? तो साली हुआ तो भले, लेकिन तो ना आवा करो ना हमरे घरे। आज के बाद अगर दिखाई परो एक्को जने, तो सिर्फ तुहे मारब बस, और बांध के मारब तुहे। अच्छा। अबे नहीं, चाचा के लागे कुल। 10 साल से हमार तोहार दोस्ती भूल गयो? 10 साल ना है, 10 शताब्दी से हुआ तो भूल जाई, ठीक है? और सुनो हमार बतिया, जब तुहे वही दिन हम बताए देन कि भैया अबकी होली तोहरे सबके साथे नाई खेलब, तो तोहरे हमरे घरे काहे आयो? आखिर तो खेल लेबो तो कुछ खियाए जाए। हम नाई खेलब ना, खेले के होई तो हम अइबे वहीं बहरे खेल लिहो हमरे साथ। ई का है, हमरे तो घरे खेले के प्लान बनाए रहे। खेलबे? खेलबे सारे? बताओ, खेलबे? ना, ना, ना। हाँ, तब चुप मारे बैठा रहो। और तू कालियो तो दिखाए ना पड़े हमरे महारे पा। फिर भाई बनत ना है लेकिन। उचित बनाए और चाहे ना बनाए, आज तारीख से अब ना दिखाई पड़ो, बस यह जान लो। और भागो हमरे मारे, भाग, भाग सारे, भाग, भाग, भाग सारे। Oh no! ई बिलान दास के लहसुनवा काहे खोटत हिउ? हम उनके साली हुई और काहे खोटित बा? अच्छा, अच्छा, और का हाल चाल? बढ़िया बाटे हाल चाल हमार। कहिया आयु तब? अरे मैं आए होई के 2-3 दिन। अच्छा, तब मने होलिया खेले आई हो कि और कुछ? ना, होलिया खेले आई, का उल्टवासी बतुआत नहीं, उल्टवासी नाहीं बोलते, हमरो साली लागत ही ना। अच्छा, अब हम तुहे ना जानी थे ना, हमार जीजा तुहे बताएन तोहरे बारे में कुछ। नहीं तो हमार चिरौजी नाम है, पूछ लियो अपने जीजा से। अच्छा। पूरा बतइहैं हमरे बारे में यहाँ। अच्छा, अच्छा। मने तब अकेले आई हो कि के और आए हैं? ना, हमार जीजा हमें गेरिन लइके आइन है। अच्छा, अच्छा। तो होलिया के मिलबे, खेलबो हमसे रंगा? अरे काहे नहीं खेलबे, खेल लेहो आयो और का। ठीक है, हम बहुत शरीफ हन। हाँ, देखे में लागत है। हाँ, ठीक है। ठीक है। का बताई चाचा, हमें चिंता मारे डारत, हम मर जाबे यही से रहि गए तो। अरे तुहे कवन चिंता मारे डारत है गोबरे? माने वो हुआ अरे तू तो लड़कपिल्ली रहे हो, हम मान लिया उमरदार रहन, अब बेइज्जत कइ दिहिस वही अपने सारी के सामने, अब हम मुँह देखाए लायक रहि गए? तो का करा जाए, कुछ उपाय करबो? अब कुल प्लान बनाएन हम, कुल 2 मिनट में लौड़े तीन होइ गवा। हाँ, लेकिन चाचा तिनको गलती ना रहा। नाई गलती रहा, मगर चाचा वाला शब्दिया छोड़ दियो गोबरे तू। हाँ, चाचा हर बात मा ना कहा करो। अरे वो गलती से निकल जाते तब का करे? वो अतना दिन से कहत आवा जात है। हाँ, तो कहत आवा रहो का कुल छोड़ो। ई बताओ, हाँ। कैसे का होई? अब हमरे बिगाड़ू भैया। या देखो, इन्हीं कमी रहा। कमी का और है, जान पाए हो कुछ? हालत है, पता है? अरे यार, तो ब्रेकिंग न्यूज है, गाँव में है, जानता ही ना है तोहरे सब। कौन न्यूज है, बताओ? बिलान दसवा का सरियवा आही। बक। तब का? तब का भाई? तब भाई का? हाँ। चलो होली के मजा लिया जा कस के। हाँ। तब यार। कवन मेरी हो? बहुत गोरहर और बहुत एकदम तपाकी लागत ही देखे में यहाँ। सही है। मतलब लार चुई जाए। तब घरा क्या हो रहा है? घरा ना आए गए ना। हाँ। जैसे आवर रहे ना, तो वहीं लहसुन खोटर रही खेतवा में यहाँ। हाँ। बिलान दास वहाँ ना रहे ना? ना आए रहे, अकेले रही। सही कहा थे, झूठ कहा थे? दुई बात बतवाबो किहन है यार। तब तोहरे यहीं रहो, हम चला जाई घूम आई। ना, तू का करे हम जाबे, हम कही से कि आयो तू चाहे जाबे। सही। तब और का? तो देखो चिरौजी, घरे ना जाओ यार। घरे जा भैया, हमार बिलान दसो जानते हो कितना जमत है कि एक्के गाड़ी दोनों मिला हग्गित है हमरे। हाँ, हाँ, तो एक काम करो, जाओ, लेकिन अगर वो अकेल बैठी हुई तो बतवाओ ना। काहे ना बतवाओ? हम मौका मिले, हम बतवाओ बाबू। नहीं तो बहुत गड़बड़ हो जाए। नहीं, नहीं, नहीं। अच्छा, एक बात है चिरौजी, ओका कुल छोड़ो। हाँ। जात हो तू? हाँ। आपन जाओ बतवायो, जे होली होली खेले कही, तो हमरे सबका बुलाए लिहो भाई। सबका कुछ करवाए दियो। हम भैया आपन जुगाड़ लगाओ जानी था, सब कहीं नहीं। और बुढ़ाई गयो तू का उच माछर भाई? माने कौने एंगल से हम बूढ़ दिखाई थे तुम्हें? बता तो को, बता। अब तो तब है ना मारो रहा चाचा, कहना अब कहना मारो तो का? अब का मारी हो? का वैसे सन पाता रहा था, सारा बैठा उठाव लग जाए। हाँ, ये हो। और सन पात जाए। सन पाता न पाता ना आए हैं, जाई थे। अच्छा, जाओ, जो सोई तस बताओ हमरे सबका। हम काहे बताई? हमारी इच्छा कर अरे तो बताई। अच्छा, जा, सारे बताई, जा, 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 ना बताई, जा। बताई भी नहीं। हरामी साले, पता नहीं कहाँ नाची भाड़ कूद पर अब ठिकाना भी नहीं हो, पेला जाई है ना। अब मजा आए। चुपाए मारे रहो, खाली मजा लियो, अब चलो वहीं बगलिया खड़ा होइके। हाँ। जीजा हमार पता नहीं कहाँ रहि गए, ना हंसियवे लइके आए, ना कुछ। अब कैसे हम बरसीन काटी? खड़ी है कब से अगोरित बाटी यहीं। जीजो हमरे ना जीव कच्चा हमार करे रहा थे। का करत ही यहाँ? का देखात नहीं बाटे, का करित बाटी? तो जब से आई हो तब ही ना देखेन तू लहसुन खोटर रही, अब आई हो घास काटे। मने तब का करी? जीजा हमार गएन हंसिया आने, भाई तो बरसीन हुआ काटे बेड पर बढ़िया सोवे चाह रहा। ज्ञान ना दियो। ज्ञान का ना दी? अच्छा ये बताओ, होलिया में तो खातिर गुब्बारा ले आई? हाँ, बिलान दास भाई। अरे यार, हम नहीं पहचानते हो? हम नहीं पहचानी साले तू का। चिरौजी यार। जब देखो साले भड़ुआ साले। का करे ऐसे हमरे ऐसे रे? मने? सार बन बन के आवत हो सार एक एक जने। ए, बन के आवत हो सार। मार देंगे। हरामी सार। तू बगल हो जाओ साली, ने तोहरे धोतिया दबाए बा हरामी। सार, तोहर कैसे जुर्रत है सारे? बताओ कि हम, बता, कौन तहका भेजी थी, बताओ। अरे मैया, हाँ? रे। हाँ? कौन तहका भेजी थी, बताओ। क्या नहीं भेजा भैया? ना, क्यों तो भेजा। हम यार तो महीना में भेजा। भेजा है, बताओ, बताओ सारे, बताओ। क्यों ना? भेजा? आई बे। भाग दहिजरा पूत हमरे ऊपर से। कौन काम रहा? जीजा उठाइबो एका। कौन काम रहा? बताओ, बताओ सारे, कौन काम रहा? बताओ, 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 बताओ। छोड़ दे भैया, ना आइबे। का करे आए? अरे का कराना, साली रही जब से साली लइका सार गांव भर लोग मिलकर एकदम से दहिजरा पूत कचुआ ले बाटिन हम एकदम से। देखे लायक ही तो कह दिया। साली। और मारो जीजा, और मारो। साली नाही, हरामी साले। बता। आय। हथवा टूट गया साले। हथवा टूटे चाहे जवन, निकाल सारे बूसर। निकाल ली, निकाल सारे। बिल्कुल। तुहे सार नंगा कइके भेजब। Oh no! भग, भग सारे। अब तू यहाँ का कर रही हो? तू ही तो कह रहा जाओ बरसिनिया काट लो। दिया लाग रहा तो चली आती हूँ। चलो घरे। काका, कुछ समझिया सुनाए नाहीं परत है, ऐसे तो नाहीं फिट कर लेगे। अरे, हो सकत है भाई। मने तब जान जाओ। का भरे? अरे यार, बिलान दसवा मार के भैया देहिया कथरी कइ दिहिस। मार के कथरी कइ दिहिस? तब, बहुत तो मार। तो रहे हो कि बतवान ही हमसे। अरे वही बरसिन खेतवा में पटक पटक मारिस बिलान दसवा। ये बुसटिया उसटिया फार दिहिस हमार। काका। हाँ। चश्मा वहाँ छुअल लिहिस। हाँ। बियाह गई, बियाह गई। काहे के होली खेलो ना बल भर। हाँ, औ वो जौन सरियवा है ना, ओकर वहाव गरियावर रही हो। का कह रही? कारी दहिजरक पुतवे सारे, वो दहिजरक पुतवे हमरे घर आए, आए बैठा था। हाँ। तब? मने जब यहाँ बूढ़ पुरनिया गरिया दिन तो ये कौने खेत के बेथुआ हो? हाँ। पुतिया तो कनाई टूट रे? नहीं। अरे पुतिया अंदर है, वो कैसे टूटी? हम कहा रहे ना कि जैसे हम मार के भगाए जैसी, तो तू ही सब से तीनों जने चला जाते हो, देखते हो कि हमरे जावे। जाओ, पहले दर दवाई कराओ। जान न पेलो, हियाँ जाओ। बताए दो इन्हें ना, हमरे तुम्हें जान के पेलुआइन रहा। बक। जाओ, चलो, नहीं तो पहले नहीं बताए पावर रहे हो। जाओ, जाओ, जाओ। जाओ, वहाँ बकचोदी ना छांटो। हो ही गए काम इनके। गोबरे हो। हाँ, अब ओका छोड़ो। ना काम बनी। साथ पिया लगे, पिया लगे, ओका। दूसर कौनो तरकीब लगाओ। कवन? हाँ। चल के हाँ? बिलान दसवा का दारू वारू के झांसा दिया जाए। हाँ। कि भाई चल होली मा कटवइबा है, और होका कौनो मेर सटियावो, तब्बे होली खेल पइबो, ओकरे साथे नहीं खेल वोल नहीं पइबो। तो नहीं खेल पइबो। हाँ। जैसे पीली बल भर तब तो कही कि जाओ जौन करे को कइ लियो। कइ लियो। हाँ। और जब होलिया खेली तब उहुक तो बलाई। तब और तो वही मजा ले लिया जाए। बस, हाँ। हल्का बस फुल्का, मजा काम है। हल्का फुल्का छुई लिया जाए बस। हाँ। चलो, आओ चली हमरे फिर घरे। हाँ, चलो। जाई ले आई खूब लंबा पिचकारी कि साली हमरे खुश होई जाए, मारी फच, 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 फच। आओ भैया, का हाल है? तोहरे सबसे तो हम बोली ना है। रुक, कब का यार? तोहरे यार बकचोदी करत हो यार, क्यों साली वाली आपन ले आओ, ना, बारी बारी से। ना, आज चिरौजी आ रहे, उनका तहिया तूरे न के भेजा रहा हो। गोबरे, तू चुप रहो। हाँ, ठीक। बोले ना कोनो बात, हम बताई थे। जैसे ही बताओ, हाँ। हमरे लोग गाँव गढ़ी खोई। हाँ। और हेतना दिन से हमार तोहार जमा बैठा। हाँ। तो जैसे दारू शराब के किया दे, तो कमा के आवा है। हाँ। और कहा थे पूरा पार्टी हमार रही। हाँ, हाँ। हाँ। और जैसे हम और कुछ मुर्गा उर्गा कह दिया भाई। हाँ। और आई है, अरे हमार भैया हमार 10,000 भेजे खत्म। हाँ, कहते खाओ पियो होली उड़ाओ। बाकी फुल व्यवस्था हमार रही, ओकर टेंशन ना लियो। तब खेलब हो, घर न छोड़ यही बे अंदरवा, यही बे खेल लिया जाए हमरे साथ। नहीं। हाँ। तनी भर रही है तो और मजा आई ना। ना, तब ना ठीक परत है बाबू, तोहरे सब दारू शराब पी 10,000 मार दिए लगे पे। हाँ? पे मार दी। हाँ, फरके, फरके तो ऐसे, ऐसे जोखन, अभी ले लो तो ऐसे, बाहर। हाँ, ऐसे बाहर ऐसे तो बस। हाँ, हाँ, और का? हाथ ना छुओ भाई। ना, कुछ ना। हाँ, हाथ ना छुआ जाए। जे लउवा छीटा जात है यार, ऐसे, ऐसे करके। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। हाँ, तब उतना करवा सके थे। तब, और जैसे तनी भर रही है चिनिया मा, तब फोटो वोटो खींचा जाए, तब। तब भाई हमरे सलियो से पूछहु परी कि वो राजी ही कि नाय राजी ही। जैसे काम करो, सब घरे आओ, हाँ। हाँ। आओ, उससे बात कराए दी। हाँ। लेकिन ओहो का कुछ दिए परी तोहरे सबका। दे दे, दे दे। दे दे, ओकरे लिए ये तो ज्यादा ना है। हाँ। 5-5,000 तीनों जने दे दियो। हमरे फोन पर गूगल पे कर दियो। हाँ। और जब जाए लगे तो का कपड़ा लगता, कपड़ा लगता कुछ या हम मतलब फिट हो जाई। सही है। जैसे ई होई कि गए ना जीजा के हतना हम दिहिन। हाँ। नाव करी बाहरे जाए। नाव करी। हाँ। तो एक काम करो ना। हाँ। वहर का सिस्टम रखियो दारू शराब का। हाँ। और यहरे वाला 5,000 देख लियो, हम जा रहे इतना बड़ा पिचकारी लाओ, कहते हमरे साली कहे नहीं, वो छोटका पिचकारी ना लायो। हाँ, हाँ। हाँ। बड़ा रहा। बड़के खेले हुई है ना आज तक। हुआँ बड़कन से खेले ही हाँ, ना। हाँ, सही। यो बड़कन से खेलाओ। हमारा तो चाचा हो। हाँ? चाचा, जौन वो 6 इंच वाला पिचकरिया। नहीं, छोटवा नहीं बे, का। उ ना, उ लड़के खेलत है बाबू, तू ना जान पाओ। बड़ा चाहिए। तो एक काम करो, बड़ा चाहिए। तोहरे पिचकरियो ले आयो ना। अच्छा, अच्छा। पिचकरियो ले आओ। है, अब घरे जाइत है। हम एक ठो काला काला धरे हन हो इतना बड़ा। नहीं, उ ना, काला नहीं, उ ना नीला लेके आओ यार, काला कौन रंग हुआ है? पुरान मॉडल नहीं, नवा मॉडल चाहिए हो। हाँ। अच्छा, तब लाल, सुनो, हे। लाल ले ले। सुनो, हम जाइत है, तोहरे 20 मिनट बाद आवो, तोहरे आए के आराम से बैठ जाए, कुछ कहे हो ना। हाँ। तो अपने हिसाब से तय तमाम कराई। और हाथ जोड़ी बिलान दास, बेइज्जत ना किहो हमारा बलाए भाई। तो अब कौन बेइज्जती भाई? अरे, जब पैसा दे, जब बातचीत होगा, तोहरे पैसा देबो, तब कौन बेइज्जती? अब वही दिन इज्जत लाई लिहो तनके घरी में तू यार। नहीं, नहीं, तो गलत करे, जैसे केउ महारे द्वारे केउ ना रहे तो ना ही जाए के चाहिए। सही। वो तो गलती होई गई। हाँ, तब ठीक है। तब आवा जात है ना? हाँ, आओ अब। चलो तू। हाँ। हाँ। बाबा फिट हो गए, चलो। गोबरे, पैसा मेरे लेकिन आई है, तू 5000 हमें उधार दे दियो ना। तो 10 है, 5 तू ले लियो, 5 हम, हाँ, जोखन तो कमा के करे। तो धरे ना। चलो, चलो, चलो। आओ, आओ। पिचकरिया ना लायन, लौटी आयन हम। हाँ, लौट आओ, हथवे से लगा दियो और का। नहीं, नहीं, वो दूसर आदमी से लगवइबे, मतलब मंगइबे, लगवइबे ना है। अच्छा। एक चीज हम कहा रहे ना, हमरे गौवा वाले कुल बहुत उछमाछर है तुहें देख के। और हुए व्यवहारी, अच्छा। तो कुल बहुत पैसा खर्च करबे है। हाँ। हम तो कही थे लूट ली, सिर्फ तोहरे ऐसे ही रंगा ऐसा लगवाई, 5-5 हजार रुपया दिए, कहीं नहीं। अच्छा। तो आवे तय तमाम कह दी, और का होई लगा दे, ले लो 15,000। हाँ, तब का? और हमहू का कुल कहीं नहीं पार्टी वार्टी दिए भाई। तो हाँ, बढ़िया तो है। अगर आई है ना, तो ठीक ठाक बात। हाँ, हाँ, बैठो, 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 आओ, बैठो, बैठो, बैठो हो। और हाल चाल भैया? और सब खाए बढ़िया। वाए खाना ना? ना, खाना वाना सुबह वही खाई लिहन, हाँ। अच्छा, अच्छा। अब यह जुन के ना आए बाकी है। नहीं, नहीं, खाए पी लिया करो, कमा ज्यादा परत होए चाहिए ना। हाँ, कमा तो रहा था, काहे से कि भैया गर्मी रात में बाइलियो करे परत होई। तब वही चीज है। तो और सब ठीक है? हाँ, वह बात पर अटल हो सब? हाँ। और अगर ना अटल हो तो फर्जी में हो तो भाग जाओ बाबू। नहीं, नहीं, बिल्कुल फिट है मामला। मारी, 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 हिला। हाँ, रुका रहा, बात का है, पैसा तो देबे करबो। पूछ ली थे उनसे, जैसे ही बात रहा ना का? कि जैसा ये 5000 दे हैं, हाँ। पाँच वह दे हैं, हाँ। पाँच ये दे हैं, अच्छा। और सबके साथ अपन होली खेले के है, तो अपन भैया शुरू करो, लाओ 5000 दियो अपन। हमार पहले दियो। अच्छा, वहाँ दियो, वहाँ। हाँ, के दी, के इकट्ठा क्यों मालिक हो का? नहीं। नहीं, नहीं। आपन, आपन सब दियो भैया। हम तोहरे मार दिया यार। चलो मार दियो ना, 15 तू ही मार दियो। हाँ, ठीक है, मारे दी। होई के। गवा? अब तोहे एक काम करे के है। का? इनके साथे होली खेले के है। हाँ। गोबरे के साथे खेले के है। हाँ। अब यह दे बिगाड़ू के साथे। हम कालिया के साथे होली ना आए खेले, हमको चाहिए, हम 10,000 रुपया दी हैं। हरामी का, ये कालियो मुँह देखे हो अपन बानरी से होली खेले हमसे। ना, जैसे चाचा बूढ़ पुरनिया पर जात हो तो ठीक हो ना परत। तब और का? हाँ, सही। हाँ। बूढ़ पुरनिया ना। खेल सके तो उनके खेल ले, खेल ले, 20,000 दे, खेल ले। रहो जीजा, हम चले जाओ अपने घरे, बता दी बाटी। हम ऐसे हरामी के साथे ना खेले, बेगर देखे मार दे जरा। अरे ठीक है, बता रहा हूँ, काला ना है। तो 50 ले लिए। 50,000 चाहे 1 लाख दी हरामी, तब्बो ना हम एकरे साथे खेलब। अब जा नहीं करो ना चाचा, ना तो अनहियर होत है। अब दिखाबो ना करबो। जैसे हमार सलिए हुए मना कइ दिहिस, तब का, तब तोहरे ना खेलबो हो? माने हम काहे ना हुआ? हाँ। इनके साथे हम ना खेलब, हम चूतिया दिखाई। भागत हो कि ना हमरे घर से? निकलो हमरे घर से, भागो यहाँ से। जा निकलो यार, चलो, चलो, ये चाचा, भाग, जाओ, भाग, भाग, जाओ। तब काल कै बजे आओ जाए? काल आओ। हाँ। वही सुबेरे आ जाओ 7 बजे दोनों जने। हाँ। और जम के होली खेला जाए यार। हाँ। बस, कौनो दिक्कत ना आए है। अबीर उबीर तो मंगा लिए ना दो तीन बोरा हम। हाँ, पाँच छह ठो पिचकारी ले आए। पिचकारिया है बड़वड़ का। वो बड़ा वाला छोटका जो बहाई मारा जात है। हाँ, फुल, फुल, फुल व्यवस्था है। कि जैसे तू इन्हें बहाई मारबो तो तुहें बहाई मारी। हाँ। तब पे तो ठीक आई। तब पे मजा आई। चलो जाओ अपने अपने घरे। चलो, चलो, जाओ। ठीक। खेल लेते ओकरे साथ तो ठीक रहा। ना, ओके साथे हम ना खेलब जीजा। 50 दियत रहा। उ करिया करिया ओकर देखे हमरे डर लागत है। अच्छा चलो हटाओ तब, ठीक, हाँ। ठीक। बताओ, अभी बालक है, हम्मे नाई करात है आलब बालब। मारिस दादा गोबरा के सामने, चौकरे सामने बेइज्जत कर दी सब 1 मिनट मा। का बताई हाल, इहे जीव कहत है जाई कहूँ जान दे दी, मुँह ना देखाई यही गाँव मा अब। मगर जान दिहा कवन फायदा है, हमरे रहत होली खेल लिहिन, तब बिगाड़ू मोछ बनवाए दे हैं। जवन होली खेलिहैं बिगाड़ू कि दुनिया में केहू ना खेला होई, रंग के नाई खून के खेलब होली, रुका रहो। आज बदला बगैर पुरिया लिया, छुआड़ा बनाए। वो तो घर जाबो। ए, जवन होली खेला कि याद करी जमाना, जतने तू गोरहर हो, उतने तोहार रंग उतार देबे, फकीर हो। ले चली थे तुमका, अब बताई थे। टाइमिया भाई हुआ था, लेकिन देखाए ना पर अभी लान, चला जाए। चलक तो परबे करी। अब कहूँ भगावे ना लागे, कही रहा जब हम बुलाई तब भाई आयो। हाँ, तब देखो, आवे दियो। अब वही कहाँ रह गए, देखाने ना आए। चला जाए? हाँ भाई, चलो, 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 चलो। कहाँ? अब मने अरे बाबू, उहे हम आए रहन भैया। का? सुबेरवे से हमरे साली मिलते ही नाही, पता नाही कहाँ चली गई। बकचोदी ना बताओ, बहाना ना मारो बिलान दास, बस। यार, बहाना हम काहे मारत? इतना रुपया लेके तो तुम ये मेरे हुआँ बहाना मारत हो। अरे कसम से भाई, हम जौन कहा, जौन कसम खाई ली, सुबह से हेरत हेरत हम बेवा होई गए। ये तो झूठ बोलत हो यार, तू बदल गया। सही में? अरे नाई मिलत थी बाबू, पता नहीं कहाँ चली गए। तब जैसे मोबाइल वोबाइल लिहा ही? मोबाइल तो लिहे रही यार, तो वो फोनवे ना उठत है। फोनवा ना उठत है? हाँ। तब यार, तो अच्छा, यही मेरे जैसे कह लियो लोकेशन वाला, तो हाँ। जैसे पता चल जाई वो कहाँ ही। तो हम कहाँ जानी था लोकेशन? नहीं तो अरे वो जाना ना है, ऑप्शन पता हवा। के? चिरौजिया। तब लोकेशन जान मिली हो? तब और का? तुरंत वो बताए दे कि यह बैठी ही। नंबर बताए दियो कब? हाँ। तो बदे में कहूँ पटावे ना सार नंबर जान जाए तब। अरे। दूसरा नंबर बदल दियो। तब यार चलो करवा दे, तो बहुत परेशान हम, खुदे सोचे रहन कि होली खेला जाए। चलो, हमरे तब तक होलिया खेले के भाई। हाँ, चलो, चलो, बात करो उससे, चलो। आओ, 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 आओ। चिरौजी भाई। का हो? का हाल है? ठीक है यार। अरे, एक ठो काम रहा। कौन काम रहा? बिलान दास भाई के जैसे। हम ये कहे कौनो काम ना करब भैया, भूल नाहीं गए ना। का भवा? मने पटक पटक मारी नहीं, अब खेतवा में ही आई है। अबे 4 दिन भए पहले। हे बाबू, माफ कइ दियो, जौन भवा, जौन भवा भैया। माफ। गिड़गिड़ाए हम ना मानब। नहीं। माफ कइ दियो बाबू। हम बहुत, गलती हो, अरे जान लो, जान लो, बहुत मजबूरी से गुजरी थे भैया, तहार जिंदगी भर एहसान मानब बाबू। जान लो, अगर ये का कह देबो तो एक जन का जान बच जाई। अरे भाई, का बतइबे? इनके सलिया का कौनो उठाए ले उठाए ले गवा भैया, पता ही नहीं चलत, सुबह से हेरत हेरत मरा जाए थे, इनके सबसे बट्टा बयाना लिहा कुछ चीज के। तो वह नंबर वन ले लियो। एक बात बता दी, वही सरियावा खतिया में खूब मारे रहो, हम कुछ ना कर हे पाए। बाबू, कौनो मेर का लोकेशन तो चाहे दियो। चुम्मा देवा दियो भाई। चुम्मा ले लियो मेरे साली का। बस। नहीं, हम होलियो खेलब। खेल ले भैया। नंबर बताओ भाई, लोकेशन बताओ। जैसे हले मोबाइल में हमरे ओकर नंबर है, कौन जगह है? देखी। कौन में त लोकेशन से पता लगावत ही, कहाँ गई ही? तू ना देखो ना, जान जाबो। हाँ, हाँ, भैया, तू दे दियो हमें। नंबर आओ, बोलो। नंबर इहे तो हुआ, ऊपर वाला है बाबू। अच्छा, ऊपर वाला। एकर सनपाते कब्बो ना छूटी। ई सनपा दिया था। देखो वैसी। हाँ। ई रास्ता जैसी जैसी बताई। हाँ। अच्छा, अच्छा। वैसे वैसे चला जाओ और जहाँ खत्म हो जाई, हाँ, हाँ। जाई ललका देखा। स्क्रीनशॉट ले ली। भाग, भाग, सारे, ये कौन काम है रे? अब इनका देख लो, यही ना करे का सारे कौनो काम। तोहरे सब साले हरामी ही, बकचोद साले। अब हम कैंसिल मार। कुछ ना होई, चल भाई, हमरे चल, चल, चल। आओ, अड्डा तो ले चला, तब बताई। का भाई? ले, ले। हमसे बच पाइबो? जवन समाज में हम्मे बेइज्जत किहिन हा दादा, वो हमरे छोड़, कालिया बा। अब्बे पड़ जाई, मारा नाई चाहे जब वो नीक लागत है। छोड़ो। हाँ, बेकर मजा ले ली, हाँ, छोड़ी है बिगाड़ू तू, है। छोड़, बचाओ कोई है। के बचाई? ई हमारा अड्डा हुआ है। के जानी केतना जन का हम निपटाए नहीं पाई। हाँ, गई ही। वो देखो, केतना ही बलगर। ई है, देख भाई, है हुआ रास्ता। यहाँ हुआ, लेकिन ये गन्नवा में तब। चलो, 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 चलो। लोकेशन में। जो ऐसे, ऐसे चला करो, चला करो। देखा करे। हाँ। सोची रहा तू बच जाबे बिगाड़ू के फंदा से। रुको, दारू मंगाई था, तब चापा पी का। हेलो, तनी एक बोतल उ ले आओ, हैवी वाला, 1700 वाला, और चिखना ले आओ। और आज हमें होली खेले के नाई, खून के होली, खून का। ए! ए, ई सार कालियावा, कालियावा सार, पहले हमरे सार, इतना बड़ा हरामी। भाई, दादा हमारा जगह तो है। उठाओ, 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 उठाओ। भाई रे पपई। उठाओ, चल साले, चल, चल, चल। कालिया झाड़ साले तू हिया, यह मेरे साले। वो ना जोड़ा भी ना पहले बिलाता से। तो का कही चाचा तो उनके साथे बताओ। हे, कुछ नहीं। इसी कुल काला है का मसलिन ही बाबू। हाँ, इधर दादा। और का हो? तुम्हारी हिम्मत कैसे पड़ा सारे? कैसे हिम्मत पड़ा? काहे हमरे साली कहते लेके आई सारे? हाँ? मार सारे। ये तना तो हरामी निकल गया। अरे बाप। अरे तब सारे को बताता है कि हमारा थे हरामी। अरे हमें बुरा लागना, हम नहीं के 5 साल तो एक करबो। तब का, गद्दारी तो पियल, पियल, पियल सारे। अरे बाप। सार का तो हम। पोतवा वोतवा फरुआ मोबाइल लेके छोड़। छोड़ब सारी। मोबाइल लेके छोड़। मोबाइल, चश्मा दे सारी, चश्मा दे। पकड़ मोबाइल, पकड़ अपन। साले। पोतवा मार दिहित भाई। सारे मा कौन दम में बचा है अब? का करी? हमें उठाए क मारत रहे, उठा के लेके आए, खटिया पटक दिए। ये हम पटक के मार लियो, इतना, इतना। ए बिलान, तू पटक के मार लियो। हम पटक के मारब ना, हम जाए FIR करे। हाँ। अब हम अघाई गए हम सालियो पाली। चल तहिका घरे छोड़ आई, नहीं तो सारे ले जाके रेप बलात्कार कइ दे। चलो हमरे भैया का होलिया खेल। लड़त जाओ तोहरे साथ। सब यही ये का हो? सब यही के लागे। हमार पैसा लाओ चाचा, हम ना जाने कुछ। क्या पैसा? पैसा निकाल, हम तुम्हारे 5000 दिहा है। त 5000 दिहा रहे, तुहरे अपना खत्ती हमें खत्ती। सार तोहर समझे हम ना देना 5000 रे। का हमार खत्ती? अब हम मुँह देबो पे चाचा पे। अबे गोबरे हो, हम कितना बड़ा हरामी हम ना जानत हो। हमार 5000 दो बस। हम ये बता दे पैसा। अब तू मार जाबो, तू मिला पियल देबो छिन। तब कहाँ पैसा? गान बनाई दो। तो साले लान पकड़े दे रहा, तू ही तो दे रहा, तूने मिला के कि चलो हम बतवाई थे। जाओ निपटो, हम ना जानते। कुल व्यवस्था की हम कुल लौड़े मिलाई दियो। कुल लौड़े मिलो चाहे ना मिलो, जाओ अपन बिलांदा से मांगो, हम ना देबे। चल रे, इनके मेहरारू से वसूला जाई, बच्चा पे दी था, सारू जर हो जाई सब। मेहरारू लगे जाबो तो मोहम्मद बाप, हरामी साले बने मनई धोखा दे दिहिन दादा, कुल फिट रहा मौसम। अरे 2 मिनट और रुक जाते तो पार रहा काम हमार।